अरे शीला, तू काहे अइसन कइ दिहू हमरे साथे? कौन गलती रही हमार? हम कौन गलती करे रहे तोहरे साथे? तोहरे प्यार में हम काव काव नाय किहन शीला। डेयरी पर का जतना दूध बेचन, तोहार इलाज करवाए दे। तोहरी ताई हम अम्मा के पायल बेच दे। हम रखा सरसों बेच दिया, तोहे पिज्जा खवावे चक्कर में। अपने बाजार के सबसे बड़के शॉपिंग मॉल में तोहार शॉपिंग करवावत रहन। अब कैसे कैसे मैनेज करत रहन, पड़वा तक बेच दिया तोहरे मोहब्बत में। अब तू हमरे साथे दगाबाजी कइ दिहू, हमार मोहब्बत लूट लिहू शीला। हम चल, आज हम तोहरे बिना अब ना रहब। अपन जीव दे दे, आज हम मर जाब, हम तोहरे बिना रहब, हम तोहरी ताई मर जाब, हम अपन जान दे देब शीला। अरे बीड़ी पी का बे, का करते हो? अरे हम मर जाब, हमें छोड़ दे आजाद, हमें छोड़ दे सिलवा, हमें दगा दे दे। अरे लकड़बग्घा, जल्दी आओ, ये बीएलडीसी मर जात बा, जल्दी आओ, जान दे तुला बाटे, जल्दी आओ। हमें छोड़ दे। हम मर जाब, सिलवा हमरे साथे दगा कइ गए भाई। अरे अब मैं मर जाए ना, हमें छोड़ दे आजाद बाबू, हम मर जाब, अरे चुप हो जा, जिंदगी दे दे वापस। जिंदगी दोबारा मांग ले, चुप हो जा। ये पकड़ा गया बीएलडीसी, अच्छी लड़की खातिर अपन जान दे देबा तू। अरे हमरे साथे आजाद बाबू, इनका समझावा। अरे दोस्ती के अहमियत रखा, कौन तेरी छोड़ी इनका गड़बड़ाई बाय। अरे संझा सुबेर न होते बीएलडीसी ओका जान लिया। ओकर परिवार रजिस्टर खत्म कर देब यार। एक काम करा, ओका फोन करके हिला के हकाए दा, गरिया दे ओका। इसका दूर कर दा, हम तो आज बिहान दूसरे सेटिंग कराए। मिला फोन ओका तुरंत हिला के। सही बा? सही में सेटिंग कराए देबा बिहान? सही सेटिंग कराई। रुक जा। मिला तो फोन ओका। सिलवा। मिला कौन चीज हुआ है? नहीं, हमार सेटिंग यहाँ कराए दिया भाई, तू। करवा दे बिहान सुबेरे, काहे बुलाते बीएलडीसी? हेलो, हेलो, शीला, तुहे हम भुलाए गए, हरामजादी, तेरी माँ का, आज के बाद हमरे लगे फोन लेके, तेरी मैया की। चला, ठीक बा, घरे पहुँचा, हम घरे पहुँचे थे। जल्दी से घरे पहुँचा, हम पहुँचे थे। हाँ, ठीक बा। ठीक, ठीक, पहुँचे थे। यस, काम होइ गया आज। हेलो शीला, काम होइ गया अपन। ये पूछा ना, बीएलडीसी से निकाल दे। हाँ, बीएलडीसी चला गई ना, ये बीएलडीसी कूदे जात रही, मरे जात रही। बचाए लिहन बीएलडीसी का, पहुँचाए दिहन घरे। अरे ये शॉपिंग तो करइबे करब, काहे टेंशन लेत हो शीला? हाँ, ठीक है, ठीक है। हमार तोहार बातचीत होए, टेंशन ना ला। हाँ, ठीक, ठीक। चल, ठीक बा, रखा थी, बीएलडीसी घरे जाए बगी। हाँ, हाँ, ठीक। कोई हरामखोरी करे अरे। अरे दगाबाज आदमी था रे। यार से गद्दारी करत रहू। आज के बाद सारे शकल दिखा दिया, मार के तो सारे भुआ उतार दे। यार, एक गद्दारी बड़ी भारी पड़ गई।